पहिले चक्खन सरदार के नाम सुन के बच्चा त बच्चा, बड़ा बड़ा भी चड्ढी में पेशाब कइ देत रहे। सरदार, होली आवत ह, नाच गाना होई? हाँ कालिया, होली त आवत ह, नाच गाना त होए के चाही। एकदम धमक के। बसंतिया के जा देखा, कहाँ ह बसंतिया, ठीक ह? हाँ। बसंतिया के पकड़ के लइके आवा, आज यही जंगल में नाच गाना होई। हाँ। ठीक ह, तू दोनों जने जा। कालिया, तू समझत है ना? हाँ। आज बसंतिया आई और होली तक ले नाच गाना होई। जा, जा, जा। जात ही सरदार। चला सरदार। खन डाकू त कइ देहेन, लकड़ू डाकू। बाकी बसंती का नंबर त सही रहत। चल मर्दे, कौनो के उठाइ लिया, मन जाए, कह दो सरदार या आ गए बसंती। बाकी सरदार बहुत गुस्सा ही है। गुस्सा है रे मर्दे, सरदार के बस बसंती चाहिए। अरे यार, बसंती के चला पकड़न जाए, बाकी अग्गी हमने मजा लेवन जाए। सरदार तो देखिए ना, चला हमने अग्गी मजा लेवन जाए, फिर तब ले चलन जाए। लेकिन कहाँ मिली है? चला हेरन जाए रे। चला हेरा। लकड़ू डाकू, तुम उधर ताको, मैं इधर ताकता हूँ। ओके। तू डाकू, लागत है बसंती टॉयलेट बन गलो, तब इधर कुल्ला करन आई थी। सही तो है यार। बसंतिया क हेरा गाँव में जाई, तो गाँव वाले मरिहैं, सरदार के लगे जाई, तो सरदार मरिहैं। चला कुछ टाइम इधर मजा लेवल जाए। सरदार कहे रहे हैं कि सोना चोरी कइके लेके आवा के है। ऐसा मत तो कुल मेहरारू पानी वही चढ़ाई पर रहती, गिलड़ वाला। आय आप का करी, सरदार के लगे गई तो मरबो करिहैं, घर में घुसबा तो गाँव वाले पकड़ के मरिहैं। का करी? हमने का करी? चली सरदार लगे। कालिया के भेजे, आय, लकड़ुआ के भेजे, चार के चार मिला के भेजे हइला कि माल लइके आओ, सोना चांदी मिले ओके लइके आओ, बसंतिया के लइके आओ, लेकिन अबही कौनो ना आएन, इतना टाइम होइ गयल। लगत ह कौनो लड़की उन्हने के फंसाए ले हईन। सरदार! ना मिलल, ना मिलल सरदार, जौन माल कहे रहा। खाली हाथ? बताई सरदार। दोनों आदमी खाली हाथ? बताई सरदार एक बात। सरदार के ना सुने के आदत ना हो। सरदार हमने ले आई, सरदार माफी मांगत ही। एक चीज बताई सरदार। अब मेहरारू ना, अब सोना ना, काला चढ़ाई पहिरथिन। हम कह रहे हैं कि आज दोनों जने के एक पेटी सोना चांदी लेके आवे के हो। सरदार घरे में जाके कुल पकड़ के तोड़ तू सब दोनों जने खाली हाथ आया, लकड़ू डाकू, कालिया डाकू के दोनों जने के भेजे हई। हाँ। बसंती के लिए आओ बदे। अगर आज बसंतिया ना आइल, तो उनकर खैर ना हो, और तोहार सबकर त अब्बे हम खबर लेब। सरदार, माफी मांगत ही सरदार। आजुआ से हमने टपका ले। ठीक है, यही बात पे तू सब जा, हाँ, सरदार। चाहे जहाँ से एक खसी के इंतजाम करा। ठीक, खसी सरदार गाँव में से चोराई ले। अरे, आवा ले सरदार। चाहे जहाँ से भी आज खसी चाही। ठीक है सरदार, चरावा सोना चांदी ना मिलल, कौनो बात नहीं। हाँ सरदार, लेके आई तोहर काम, चल। ठीक है। अभी भी दुई मिला गायब हन। पिछले 8 घंटा से हम यहाँ इंतजार करत हई, लेकिन अभी कालिया ना आयल। आज करियवा के देखा, आज हम का करेली। बसंती ना आयल त एक का 13 बजाई। लकड़ू डाकू, वो गाँव दिखा रहा है, ये गाँव। हाँ यार, तू तो सही कहत है, लेकिन एक बात हौ, पकड़ाई गए तो बहुत मार मराई। सही कहत है। लेकिन सरदार तो बाहन हाथ दे, उनके का करे की, उन तो खाली भेज के आराम से वही बाहन खड़ा, उनके का करे की। हमने के खोज खोज के लियावा का जौन चीज। हमरे मार खाए की ओन खइए। अपने तो भाग जाइए। सही कहत है। अब का करी? राती चला, ई एक गाँव चलन जा। लेकिन सरदार बोली है, राती के अब अइहे कौन तक काम करे के ना? हाँ, सही कहत है यार। तब? तब का करब? चला सरदार से पूछ आवन जा। हाँ, चल। अरे सरदार जी! पागल, वो तो कुकुर है। नहीं सरदार, देखा, शेर देखा। कायदे से देख, कुकुर है। अरे शेर है। कुकुर है, देख कायदे से। अरे शेर है सरदार, देख ला। अरे कुकुर है लकड़ू डाकू। अरे कालिया डाकू देखा, शेर देखा। अरे देखा लकड़ू डाकू, देखा कुकुर, ध्यान से देखा। अरे हाँ यार, हमरो बुद्धिये काम ना करत है। तहार तो बुद्धि जात है उहाँ। जितना तोरे बुद्धि उतना रही। हाँ, सही कहत सरदार, ई तो कुकुरे हब्बा। देखा, हमरो सरवा बुद्धिये घमंड हो गइल। अरे बुद्धि सरदार के चक्कर में ना। चला, अब शेर रहता ना तो गाड़ उठा के भागा होता है। सही कहत। चला तब चली। सरदार, चप्पा चप्पा खोजना है बसंती के, कत्तो पता ना चलल। खाली हाथ? हाँ सरदार, माफ कर दा। गोरका को तो छोड़ देंगे, तेरा क्या होगा कालिया? माफ कर दा सरदार। खाली हाथ? वो भी चक्खन डाकू के पास खाली हाथ आया है। चप्पा चप्पा खोज मारो, कत्तो बसंती ना मिली। तू का सोचले करियवा, खाली हाथ जाब और चक्खन डाकू छोड़ देइहैं? अइसन गोली मारब ना कि गाड़ी से धुआं फेंक देबे। हम कहे हैं कि बसंती के लइके आ करियऊ, कहत रहा कि सरदार होली आइल है, नाच गाना का प्रोग्राम होए के चाही। हम कहे जा, अच्छे, सबसे अच्छा डांस बसंती कराला, लइके आवा। कहाँ मजा लेबे? होली के समय आइल हवा, कैसे मजा लेबे? सरदार के पास खाली हाथ आयन है। बसंती पहले जंगले में कुल्ला करा आवत रहे, अब तो सरकार उनके टॉयलेट बना दे है, अब उन कुल्लो करा ना आई थी। हाँ, सरदार। गाँव में जाई मार खाए। चक्खन सरदार से 12-12 गांव तक, 12-12 किलोमीटर तक बच्चा बच्चा डरत रहेन, लेकिन आज तू लोग चक्खन सरदार का नाम पूरा माटी मिलाई दे है। पहिले चक्खन सरदार के नाम सुन के बच्चा त बच्चा, बड़ा बड़ा भी चड्ढी में पेशाब कइ देत रहे, लेकिन तू लोग पूरा चक्खन सरदार का नाम मिट्टी में मिला दे है। एकर सजा तोह सबके आज ही मिली। होली के इंतजार हम ना कर सकी। सरदार, आपका हम नीमक खाए हई। जब हमार नीमक खाए है, त आज हम ही तोके गोली खियाई। गोरका, एमन केतना गोली होला? तीन ठे सरदार। तू पूरा झूठ बोलत है। एमन तीन गोली ना, एमन पूरा का पूरा 30 गोली होला। तो बोल, एके मार देई कि छोड़ देई? छोड़ दे सरदार, ये हमार दोस्त है। हाँ, सरदार। लेकिन ई वादा करे कि बसंती के ढूंढ के लियाई। हाँ सरदार, वादा करती, बसंती के ढूंढ के लियाई। छोड़ देई गोरका? छोड़ दे सरदार। आज तोहरे कहले से एक कालिया के छोड़त हई। इतना गोली मारित न कि गाड़ से धुआं फेंक देत। आज लास्ट चांस देत हई कालिया, एक चांस देत हई कालिया, लेकिन होली से पहिले बसंती हमरे पास होई। हाँ। जाओ।